हे झिनकू क बाबू हे, तोसे काव कहे रहेन है, कहे चला तनकी मार्केट घुमाए लावा, सामान खरीदे के बा, जानत है। अब वो देख ले दखिनहिया, तब ऑटोइया लइके जाऊ ना दे, ऑटोइया वही का है। अब कहे है कि चला, वो कहूँ गई बाटे, चला घुमाए लावा, जल्दी समनवा खरीद लाई। नाहीं, दूसरे के ऑटो हम तोहका ताईं चोरी में लइके जाबे, चोरी में लइके जाबे, उ कमाए खरीदे बाटे तोहका ताईं। वैसे तो पूछ नाहीं पावत हउ कि तोहार ऑटोइया लइके जाई, हम्मे सामान लेके बा, हम चोरी में जाब ओके लइके। तू जा वहीं चोरी में लइके, हम ना जाबे। बे देखे तो कहे नहीं बड़े जने लइके गएन है। अरे चलबे तो का होइ जाए, बड़का उ बना है नेता। जैसे दखिनही बा वैसे तू हया, तोरे में कौनो इंच कमी ना बाटे। जब कहित है कि उ ना बा चला लियाए चला, लेकिन नाही जब उ आई जाए तब चलबे। तोहार कमीवा हम जानित है ना, अब जानित है तू जितना अगर तू दहिजरू क पुतहु डार डार चलत ह, त हम पात पात चलित है, इहो जानि ला। तोका अइसन मेहरारू ना मिली होत दहिजरू क पुतहु ना, तू और मारे रहते, रोवाए रहते। तो जान ला तोहार मेहरारू पात पात चले वाली या। का जिज्जी, का दोनों जने मार झगड़ा लड़ाई करे शुरू कइ देहे हया? जाही के बाटे, तो दखिनहिया से पूछ ला तनकी से कि लेके जाई कि ना जाई। तुहूँ जिज्जी मारे हउ एकदम से। जनते हउ जिज्जी, उ गलत ना बड़े जने कहत हैं। अरे मार्केट जाबू, सामान खरीदबू, तुरंत ना आई जाबू। दखिनहिया अब्बे गई बा, जानत हो, 1 घंटा में आवत बा लौट के। और देखे, ओके ऑटो ना रहे, तो उ कहे ना कि के लइके गा। तो जिज्जी, ये काम करे के चाही, जहिया तो कहे ना पावे। और तुहूँ वह काम करत हो कि बड़े जने चलें, बिगड़ा जाए। नाही ललका, ये जानत हिन कुल मजाके बा। अब्बे आए निरहुआ त हमार खोपड़ी नोच ले। कहे तब तू रुपया मांगत रहे है कि कहे ऑटोइया भैया निकरवावे के बाटे और दइ देव हम्मे 30,000, 40,000, तो ना दिहा है। अब हम देहन ना है, जनते हो, हमसे मांगत रहन है, हम कहे पैसा ना बा, तो कैसे हम ओके लइके चला जाई? तू रहा दे दहिजरू क पुतहु, तू रहा दे, हम खुदे चली जाब, तू रहा दे लइके जाए के। जब कहत है चल चला लियाए के, बहिन वो आए ना, हमसे कहि के गई बाटे आइब संझा तक ले, तब तक हम लौट नहीं आइब, चल ना पावत है। जा बड़े जने, जा लियाए चला जा, आए ते आए, देखे त का करे। कहि दिहा ना रहुए के सामान ले जाए के रहा है के लियाए गएन है, का तहार खाई लेत है का ऑटोइया, लेके सामान में लावे ते जात है। जा, जा बड़े जने, ना तो बजाना था जिज्जी गुस्सा अपरंपार होत बा, जा लियाए के। नहीं, ये रहइ दे, ये रहइ दे, हम चली जाबे। बड़का बना है लियाए के जवारे, नहीं जाए हम जाब, लागत बाटे कि हमरे हाथ पैर ना बा, हम खुदे जाए ले आई थे। खाली एकरे दहिजरा के पूते का हम सिफारिश करी थे, सिफारिश करी थे का दहिजरा के पूते का, कनी महुरगाड़े का हम सिफारिश करी थे। अरे, ई दहिजरा के पुतवा जिंदगी भरे के चुल्ह पोतना रहा, जिंदगी भरे के, जिंदगी भर महतारी के कहा करी से, और बहिन के कहा किही से, जिंदगी भर भाई बहिन महतारी ई सब के कहा किही दहिजरा के पूत कहियो हमरो सुनी से कि आजे सुनी, आजे सुन ले इनके दहिजरा के पुतवा के भरोसे हम हई, हम खुदे चली जाबे, रहइ दे लियाए के जाए के। अच्छा चल मोटकी, चल, चल चलत हई। अब अगर आई जाए कहूँ बिगड़े ना तो हमार नाम लगाए नहीं हो, जान लिहो मोटका। हम तो कहि देबे नहीं मोटका कहिन है, तब तो पैसा दे के रहा है कि नहीं मोटका रोकी है पैसा ना द्या, हम कुल बताई देब। चला हम कहि देब कि तुहिन रोके रहू है। तब कहत रहा है का 30,000 रुपया दइ दे होइत त कट जाइत, देत ना कहियो, लेकिन तब तो कहू है कि रुपया पैसा ना दे के बा, लेत हैं अपनी ताई। अब का होई ये, अब काहे ओकरे बैठ के घूमे चाहत हो? तो रहइ दे ना, हम चली जाबे। तो लोग के भरोसे हम ना है कि लियाए के चला, हमरे हाथ पैर बा, हम चली जाब, रहइ दे। हम आज के बाद कहबे न करी तू लियाए के चला हियाँ हुआँ, हमें जरूरत ना बा तोहार साथ। अच्छा चल, चल मोटकी, चल लियाए के चल, चली चल, ठीक बा। चल, लेकिन अगर आए तो मोहरा रोके, हम भाई रोक ना पाइब, अगर कुछ बोल देइहैं तो हमसे होइ जाए झगड़ा। हाँ तो चला, चला ठीक बा, चला हम देख लेब केतना भाई तोप लेके आई हैं, चला उन्हों के देख लेब, सबके देख लेब, निरहुओ के देख लेब। निरहू लइ लें, कहूँ से नाचे गाए ना लइ लें, हमहू देहे है। पहले कुल खेतिया में के पैसवा कहाँ जात रहन है, जानत है कि हम ना देहे है, कुल अपने लइ लें। जा दीदी जाओ, चली जाओ, जाओ बड़े जने, लियाए जाओ जल्दी से। चल, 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 चल जल्दी से, जल्दी से चल, नाहीं तो आई जाए, उन्हें की जून होत बे आवे वाली, चल जल्दी। चला जल्दी से बैठी, जल्दी से बैठी, लेके चला, तू बैठ लिहू कि ना बहिन? हम तो बैठ लेहन, तुहिन ना 1 घंटा बैठ पावत है, तोरन बैठे के ना मन कहत बा। का हो बड़की जिज्जी, कहाँ तू ऑटोइया पे हमरे चढ़ के बैठी हो, कहाँ जात हो? ले आइए, आइए को भवनिया से जैसे आए के बैठे, का जानी कहाँ से पहुँच परी। अब जान ले अब की तो झगड़ा करी ऐसे। को हो, तब को हमरे लोग कहे कि जात है, कहू है कि बड़े मन फहरे जा, और जब हमरे सब कहूँ चला जाए तो तबे तो हमार ऑटो लेके निकरत हो, हमें पता बा, तबे कहूँ ना कहूँ ऑटो लेके चलत जात है दोनों जने। कहाँ जात हो हमार ऑटोइया लेके? अरे सिर्फ बैठी है, कहूँ जात ना है, जात रहेन है कि खेते, जैसे हम कहेन लावा तनकी है तो जब बैठी अब जात है, तो बनवारी का आवे में देर होई गई, हम कहे लावा तब तक यहीं बैठी, अब आई गए न जात है, तार ऑटोइया का करे हम लेके जाब, कहाँ तोहरे ऑटोइया के पीछे परी है। तनी 2 मिनट अगर बैठ गए तो हो ताई बुराई बाटे, एका 2 मिनट तोहरे ऑटोइया बैठ ना सकित, ऑटोइया तहार खाई लेब 2 मिनट में। नहीं, हम तहार जानी थे, तहार बहुत अच्छी तरह से जानी तू कौने मकई हयू। जब हमरे लोग ना रहब तब लइके हमारे ऑटो निकर देबू, तोरे कौनो चीज घटा रहा होए, कुछ साड़ी साया लावे के होए, हम जानत हई ना। आज से ना तुहें जानी, तुहें बहुत दिन से जानी थे। जब तोहरे कौनो गर्ज लाग जाए तब चल परबियो, और नाहीं तो अब्बे कहब, "जिज्जी हो, ई चीजिया ऐस कैला," तब तोहरे नाहीं सुनात है, तब तोहरे पैसा ना रहत। हमार भतार खरीदे बाटे, ओमे कमाई आपन लगाए बा, खून पसीना लगाए बा। ऐसे ना हमार भतार खरीद लिहिस, जैसे तू जानत हऊ हो, वैसे हमार भतार ना खरीद लिहिस, वो खरीदे में पैसा लाग है। अरे चला, तहार भतार खरीद लिहिस। बड़की भतार भतार वाली भई हऊ, हमार भतार नाई कमात रहा ना, उ नाई देत रहा पहिले कमहिया, आज ना दिहिस तो पैसा, बड़ी भतार वाली भई हऊ। का भई रे दखिनैया, का बाझ गए है आई के? ये देख ले, देख ले उहे, वो देखा कैसे वो गाड़ी लेके चला है। अरे कहूँ जात ना है, हम तो खेते में जात है, कहूँ तोहार चाभी चाभा ले है, देखा, ए नहीं कहीं नहीं के मोटको के ना रहा इस रात, कहीं लावा तनी बैठ ले अटोइया पे, अटोइया बैठ ले तो चलत है, ये ऑटो पे ना बैठी है इन मोटका ना। ई मोटकी हरदम मूड़ फोरावे पे लागी रहत है, हरदम मूड़ फोरावे पे। का मोटकी क्या? देखो भैया, तोहसे पैसवा मांगेन हत कहा कि हमरे ना बा। आज अटोइया हमार सुंदर होइगे, अटोइया चढ़ चढ़ बैठा था सब जने, आज सुंदर होइगे हो। जब पैसा मांगेन है तो पैसा ना निकरा है। अरे राजू, तनी बैठ ले हैं तो तुहूँ वैसे हया, वही मेहररुआ कहे लागा था। नाही, नाही, हम्मे ई बतावा, हम तो मेहररुआ कहे नाई चलित, मेहररुआ हम कुछ ना जोड़ित, लेकिन तू मेहररुआ कहे केतना चला था। पैसवा मांगेन है भाई, तोहरे पैसवा रहा है, लेकिन जवन कह देइहैं भौजी उहे तू करब्या, और जवन कह दिए थी ना, ओका हम्मे बहुत अच्छी तरह से मालूम बा। जा राजू, तू से कहे नहीं कि अबहिन ना बाटे, 10 दिन रुक के ला। का तोहार भौजी रोक देइहैं, उनके हम रोका मानित है, लेकिन ना रहन है। तू जौने मौका पे मांगत है, जब ना रहे तब मंगब्या, और जब रहे तब ना कहब्या। हाँ तो चला भैया, हम कहूँ सुधार बाढ़ी लेके हम ले ले हैं, तो हम अपने ऑटो के व्यवहार न करब। चला, हमरे ऑटो पर से उतरा, अपन अपन काम देखा, ठीक बा? हाँ भलाई यही बा, बड़की जिज्जी जल्दी से उतर ले हमरे ऑटो पर से। अब हम ई ना देखे चाहे हमरे ऑटो बैठी रहा, हमरे कानी काहे एकदम पितकोप चढ़त है, हम बहुत कुछ देख के एकदम ना। ए, अपन ऑटो तू धरे रहा ल्या, तोरे ऑटो के हम बैठबे न करब, अपन ऑटो धरे रहा। बड़की ऑटो वाली भा हउआ, अपन ऑटो धई ल्या। हाँ, धई तो लेबे करब, का तोहका कहब? धई लेबे, जा, अब हमार ऑटो छोड़ दे।